कि तोहर दिल हमर दिलवा पर राज करत। अबे साले। कि तोहर दिल हमर दिलवा पर राज करत, हे रानी पायल उतारि द आवाज करत, हे रानी पायल उतारि द आवाज करत। का बाबू? का बे? का एमे गोदिये दाई ठेलत है? अरे साले, हमार मन, हम चाहे जैसे करी बे। हाँ, कहत ही बाबू। का कहत है? यार बाबू, हम सोचत ही हम धंधा खोले जात ही। धंधा खोले? हाँ बाबू, दुकान रखे जात ही। ए साले, हमा का पूछे बात है? जा, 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 खोले आउ जा। ऐसे कैसे चला जाई बाबू? ए साले, गोड़े कइ जाबे, अउ कैसे जाबे? बाबू, पहले हमार बात सुने। का बे? कहत ही बाबू, 2000 रुपये दे देता। अरे साले, 2000 रुपये? एको पैसा नाहीं है। अरे यार बाबू, हम तो सोचे तू 2000 रुपये दे देता ना, हम दुकान खोल देत, बहुत अच्छा खासा दुकान चला, समझ ला, एकदम ट्रेंडिंग में बाटे ई दुकान। ओइसे का खोलबे बे दुकनिया में? अब बाबू देखा, दिवाली आवे में एक हफ्ता बचा बा, हम जात रहे बड़की गोदाम में, 2000 रुपये दे देते ना, एक बोरा पड़ाका लइके आए, दिवाली निचकान बा, कहत ही इतना अच्छा खासा बेचात ना, पूछा जिन। अरे साले, पड़ाका बेचबा तू? हाँ। हे बेटवा, पड़ाका बेचबा साले ने, तुहूँ चापा जाबा, हमहूँ चापा जाब। केहू घरे गदेला लाई चला गएन, तू त साले बेच देबे। कौनो जस लुक गएन ने, पिलाबा तुहूँ, इधर बबुओ पिला दे, का मतलब निकले बे? का यार बाबू, पैसा देबा कि ना, ई बतावा। जाता ना, अपन लेबराना सेबराना करके लगावा दुकान साले। यह बाबू, जब हम सोची त अपने पैरे पे खड़ा हो जाए ना, तबे तू गांड मराई लेबे, पैसे ही ना देबे। अरे साले, केकरे पैर पे खड़ा है? यार बाबू, अपने पैरे पे खड़ा है, हम तो सोचे पैसा दे देबा, अच्छी खासी दुकान खोल लेबे, अच्छा खासा पैसा कमाबे, लेकिन तू पैसा ही ना देता, बुजुर्ग जाई दाई मांगी थे। अरे साले, जा अपन कमाई कइ ले, हमरे पास एक्को रुपये ना है, समझे कि नाहीं? ना देबा? ना देबे। ना देबा? चला जा ना भाई, चापे लागब साले, 1 रुपया नाहीं है। ठीक बाटे, जिन दे, हमहू देखत ही ना, कैसे ना देबा। जा साले, जा निकल। साले, 1 रुपया ससुर कमा के देहे नाहीं हन, जब देखा तब लेप छोड़ देहे नाहीं हन ससुर। हियाँ ऊपर से 2000 और मांगत हन। गाड़ी मराई गया साला, 2000 रुपया रहे, दीपावली बिताई लेब। ये हमरे बाबू ना देही पैसे, हम उनकर हाल जानत ही। उस देही ना तो उनकर गांड फाटे देही में। एक काम करी, जब मतलब सीधे अंगुरी घिउ ना निकलत ना, अंगुरी टेढ़ करे के परबई करत है। अच्छा। देखा भाई कैसे हगत हिन पैसे, फक खसा के ही नोट आई। अरे साहेब, यहर कहाँ जाबो? यहर कुल खेत बा, रास्ता ऐसे आगे से बा। अरे हम आगे ना जाते, हम यहीं आई बाटी। अरे यहाँ का आलू छोले आई है? ई राम पधारे घर यही आई ने। हाँ साहेब, हम वहीं तही जाते ही कोटा ले। हाँ, तो हम कहत ही हम खेते के सर्वे करे आई बाटी, कितना टैक्स केकरे खेते के बाढ़ा रहत है। अरे साहेब, अब खेते वाला कैसे बताई? हियाँ तक की लगाए बाटी, लेकिन अब दुई खेत ना लगाई पाए धनवा। अबे साले। दुई खेत ना लगाए है? नाही साहेब, परती छूटा बा। तब तो तोहार टैक्स और आए हो, काहे जानते हैं? दुई खेते में लगाए नाई बाटा, अब परती छोड़े होबा, उही में लड़के हगत होही, साथे साथे कुकुरो सियार हगत होही, तो जाए कुहे गरियउबा दुई आखर, का फायदा? सरकार जब खेत देहे तो ओमे खेती बोवा जात न। होई के साहेब, नाई लगाई पाए, जान ल बियार मतलब कि बिसार नाई ले पाए रहे। रुका देखी पहले तोहार कितना टैक्स बा। हेलो, हाँ भैया, कहत ही राम पधारे के नाम से देखा था कितना टैक्स भवा बाटे खेते के। का? 7000? अच्छा, अच्छा, ठीक। जाना काका, 7000 रुपये भवा तोहरे खेते के। अरे यार भैया, गरीब आदमी है, 7000 रुपये कहाँ से देब हो? अब यार काका, चाहे जहाँ से दे, चाहे हमका दे 7000, चाहे बादशाहपुर जाए के ऑफिस में जमा कइ दिया, जाना। अरे साहेब, ऐसे जिन करे, कुछ कम करवाई दे, जाने, जौन हो ले जाइए। अगर कम कइ दी, मतलब कुछ कइ दी, दे देबे तुरंते? अरे साहेब, जवन बा सरवा तुरंते दे देबो। सही में? पहिले कम करउबे। ते चलो ठीक है, दे दे, 5000 दे दे अगर होई ते। अरे साहब, पाँचहूँ जान नाहीं जान ल ने, अकेले कमवैया एक ही सरवा हमार बेटवा ने, बड़ा नालायक जान ल बेटी चोद, दिन भर सरवा उड़ा रहे। अच्छा ठीक है, 4000 होइ, दे दे। दे यार साहब, कहत है 4000 नाहीं ने। तो कितना देबा काका? हम तो कहती साहब, 1000 रुपये ले लेते। हजारे रुपये ले ली। एक काम कर काका, दे हजारे रुपये, तब हम तोहर काम कर देबे। अब बुजुर्ग आदमी देखात है, दे दे, दे दे। साहब, लेकिन पर्ची उर्ची मिले? अरे यार, लाइन कटवावत है या फोन चलत, ब्लूटूथ लगाए। तू पैसा हियाँ जमा कर, हम ऑनलाइन कटवा देबे, मैसेज तोहरे मोबाइल में घच से आई जाए। ठीक बा साहेब। दा, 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 जल्दी 1000 दा। ला साहेब। पूरा गिन के रखे रहा का बाबू? अरे साले, तुम्हार बेटवा साले।